सासू अम्मा पाए लागी, अब इजाजत दियो, चला जाए। जियो, निके रहो भइया, हमरो उमिरिया तुहे लागी जाए। अइसन आशीर्वाद काहे दिया जात है अम्मा? मने तू अभी कुल मिलाए जुलाए के 7-8 साल जीबू तो तोहर उमिरिया हम्मे लाग जाई, तब तो हमहू खत्म होइ जाब। अरे नाही दमाद राम, वही में आगे जोड़े लिहो ना। अच्छा अम्मा, अब जल्दी से विदाई का तैयारी करो, हम चली। एक तो तोहरे घर तक फोर व्हीलर नहीं आ सकत है, वहीं अगवै खड़ा होइ गा है, अब गली तक पैदल आपन मेहरारू लेके जाई वहाँ तक हम। अरे भइया रुकि जाओ, काहे एतना जल्दी आना हो? तनी भर बिटियावा से रुआई लेवे दियो। अरे हमारे बिटिया रे। अरे चुप रहो अम्मा, का फालतू में एतना रोए डारत हू तू? तोहर बिटियावा कहूँ बनमा जात ही? तू तो यह मेर रोवत हू कि जान परत है जैसे तोहर बिटियावा जेल जात ही। अरे हमारे जीजा रे। अरे मोरी विश्व सुंदरी रे। हे साढ़ू, ई का करत हो? तू बौरान हो? मने हमारी होने वाली पत्नी का तू छुअत कैसे हो? सार, तुहका देखात ना है कि हम रोइत है और काव करित है? ऐसा है कि बियाह होइ गा है और जयमाल परि गा है, मार देबे खोपड़ी तहार छितरा जाई। तनी शांत रहो, ज्यादा वीर ना बनो। देखो सुनो, अबहिन तक जौन छुए रहा होबो, छुए रहा होबो, अब हमारी मेहरिया को मत छूना, नहीं तो जान लो नीक नहीं होगा। मैंने जो कह दिया वो कह दिया। तोहरे मेहरारू से पहले हमार साली हुआ, हम छुइबे। अरे मोरे सारी रे। चुप होइ जाओ, दूर होइ जाओ, नाहीं तो मारब नौ घुमड़ैया खाबो। शांत रहो, शांत रहो, ज्यादा वीर ना बनो। अब की जो तो हमरे विश्व सुंदरी का तू हाथ लगायो, तो ऊ झापड़ मारब कि बैसाख तक याद आई। और हेरे तुमका डॉक्टर ना मिली हैं। अरे मोरे विश्व सुंदरी रे, तोहरे बिना कैसे जीवई रे। काहे, हम मरि गएन है का? झूठे भुभुआ पसारत हिउ। या बड़के दामाद राम, देखते कहूँ तखवा मा वहीं विक्स हुआ तो दइ देते हो। ऊ का करबू सासू माँ तू विक्स? अरे भइया, हमरे खुलिका आंसुया नाई गिरत है, तनिक भर उहे लगाई लेई। तो जब आंसू नाई निकरत है सासू माँ तो काहे जबरदस्ती रोवत हिउ? ना रो। हाँ बड़े दामाद, बाद मा तुही ताना मरबो कि तोहार बिटिया विदा भा, तोहरे आंसू नाई गिरा। शांत होइके खड़ी रहो बूढ़ा, नाहीं तो 20 लाठी तोहरा बस अब तोहरे सिलका खुनमा गिरी। हमार साली विदा होती वैसे हमार जीव चुर्रात है। देख बिट्टी तोहरे जीजा जहर बोलई रे। कवन बेजाह कही था जब तोहरे आंसू नाई गिरा था, लाठिन से तोहरे आंसू गिरी, विक्स लगाए नाई। अम्मा जीजवे बड़ा कंजूस हैं, सोचत है 20 रुपया खर्च हो जाए जो विकिसिया दे दिया। जीजा हो कह दो अम्मा ना रोवे, नाहीं तो अब्बा जब हम रोइब तो हमार मेकअप छूटि जाई। हाँ नाहीं हमारे बिटिया तू ना रोयो, नाहीं तो तोहार मेकअपवा छूटि जाई। यही से जीजा हम आंसू संभारे न है। ई बताओ जीजा कि बक्सवा में हमार कमला पसंदवा, सिगरेटवा, सुरतिया, बीड़िया कुल धरे हो कि नाहीं? पूछो ना हमार साली अपने अम्मा से, धरे रही कि नाहीं, हम तो ला खरीद के दइ दिए रहन ना। नाहीं बिटिया, हम तहार सुरतिया उरतिया पौआ भर धई दिया है तोहरे बकसवा मा। जानी था कि वका कुल खाए बिना हमरे बिटिया के नींद नाई आई। सुनो जीजा, और जब तू हम्मे लेवावे आयो तो एक डिब्बा साथे और लिहे आयो, हम खात भर रहिया मइबा। ठीक है हमार सलिया रे, हाँ। अरे, ई कौने पैकेट का बात होत है? शांत रहो यार, तू रोवे काहे नाई देत हो केहू का? कुछ जानो ना बूझो, पुकुर पुकुर करे लगबो ही बीच में हियाँ। अरे मोरे जीजा रे, हाँ। का करी साली, हमहू तोसे जमी के रोई, लेकिन ई सढ़ुआ सार नाई रोवे देत है। बहुत इच्छा रही विश्व सुंदरी कि तोसे दपक के रोई, लेकिन का करी, ई सढ़ुआ सार गुस्सात है, एकर हमें डर लागत है। अरे बड़े दामाद, तू चुप रहो, तुहे नाई रोवे के चाही। ऊ काहे, मने हम मनई नाई होई, जेकर साली जाती तेकरे पिरात नाई? अच्छा ठीक है भैया, रुआई लियो। अरे मोरे सारी रे, या। अपने ऐसी तैसी में जाओ, हमें कुल कारनामा ठीक है ना लागत है देखम। जब्बा होता तब्बे तू यह कहत हो कि हमारे विश्व सुंदरी सारी हुए। ससुर नहीं का छीनरा जीजा, हरदम चबदत हो। चुप रहो गुप्पऊ, नहीं तो अब्बा ये कहीं आड़ा मार ढेला भर माटी खाई हो। नहीं कुछ बोली तो ई ना सोच लो कि तुमसे हम कमजोर हन। तोहरे बाप से ज्यादा छीनरा तो हम नाई हन। बाप तक तो जायो ना, तो हमार सारी हुआ, हम रोइबे। हे रे मोरे सारी रे। सासू अम्मा, एन्हे मिनहा कइ लो, मिनहा करत हू कि नाय करत हू, एन्हे समझाइ लो सुतारे। तू एकदम खलंडूस हो, तोहरे मेहरारू का हम ऐसे चपकाई तो तोहरे कस लागी? अगर तोहरो मन कहत हो तो जाओ, तू हमरे मेहरारू दबका के रोइ लो। ई दूसरे के मेहरारू दबकाए के रोवे वाला हमरे खानदान मा नाय चलत है। हमरे चलत है, हमें रोइ लेवे दियो। हमरे खानदान मा रोए नाय जात है, दूसरे के रोवाइत है। लेकिन हमरे खानदान मा तो चलत है, इसीलिए रोई तो रोवे दियो ना। तो ससुर कहू हमरे मेहरारू एक पकड़ी के जाओ, ऐसे कोनो खंभा पावा पकड़ के रोइ लियो, नहीं भैंस गोरू पकड़ के रोइ लियो। अच्छा चलो हटि जाओ भैया, अब दूर होइ जाओ, अब रोइ लिहो। अबहीं तो पेट भर का हमरे आंसुइयो ना निकरा है। सासू अम्मा, इससे कह दो कि ये अब की बार हमरे मेहरिया के किनारे नहीं आएगा। रहे दो बड़े दामाद, विश्व सुंदरी का छुए कहिया। देखो छोटकू दामाद गुस्सात हैं। होई सासू माँ, तू चुप रहो, बोले दो न बेवड़न कहिया। तुम खुलकर छूकर रोने काहे नहीं दे रहे हो? तुम नहीं मानोगे? ऊपर वाले कसम कहता हूँ, अब की बार जो तुम मेहरिया को छू के हमारे रो दिए, तो तुम्हारे दुअरवे पे वहीं समाधि ले लूंगा। अब भैया समाधि लियो चाहे समाधा, मिनहा करी थ लेकिन नाय मानत है तो का करी? इसका मतलब कुंवारी से लेकर अभी तक हमारी मेहरिया को बर्बाद करने में तुम्हारा पूरा पूरा हाथ है। विश्व सुंदरी हमारा साली, ई बेवड़ा साला अगर तुहका तनिको परेशान करी तो तुरंते तू हमरे लगे फोन लगाओ, हम वही लगे आइब। हम फोनवे ना न लही करी, अब कइ लिहो तू पेट भर बात, देखब कैसे करबो। कहि दो हमार विश्व सुंदरी साली, तू तनिको न डेरायो, उलट के जुरते फोन करो, हम फौरन पहुंचब। जो तो ये सार तुहे तनिको तकलीफ दिहिन। बियाह कइके जात हो साली, हम अइबे जल्दिए। कौनो जरूरत नाई है, असली बाप का अगर होयो तो हमरे मुहारे पर गोड़ धरे तुहे जरूरत नाई है। तहार देहिया फरफरात है का, लागत है कुटवइबे हो, कहू कूट कूट के तहार भूसी सब छोड़ाई दी हम। जब तहार तनिको नाई चलत है, तब काव तू भुभुआत है फोकटा महिया? तुम रिश्तेदार नहीं हो, रिश्तेदार के नाम पर कलंक हो। तुम चुप रहो, हमारा खून में खौल रहा है। तोहरिया मेहरारू का खुदाई मन है तो कोई काव कह सकत है? सब लोग तो आग में पानी डालते हैं, तुम तो आग में घी छोड़ रहे हो। तुम रिश्तेदार नहीं हो, रिश्तेदार के नाम पे कलंक हो फुफ्फा। तुम्हारा मोदी कट दाढ़ी देख लेता हूँ तो मेरा पौवा भर खून झुरा जाता है। अब तू उनसे नाई जीत पावत हो तो हमसे काव जवानी देखावत हो, बूढ़ मनईस? तोहरन के वजह से हम भुगतित ह फुफ्फा, एका जान लिहो। हमरे वजह से नाई भुगतत हो, अपने बड़के बप्पा के चक्कर से भोगत हो। या भैया, रुकी जाओ, करकच ना करो, हम थोरे का और रोई ली। हमरन का यहाँ से विदा कइ दो, ओकरे बाद मा चुपाई मारि के फुर्सत से बैठ के हियाँ रो। फुफ्फा हो, काव खड़े खड़े देखत हो? लइके अटैची बक्सा लइ चलो, गल्ली कहीं गाड़ी मा धरवाओ। सामान वामान कुछ मिलले नाई है, घोड़ा के पूँछ। काहे, कुछ नाई दिहिन? खाली खाल लोहे का दुइ ठो डेहरी दइ दिहा है, लइ जाओ उहे घरे बजायो। काहे फुफ्फा, खाली लोहे का दुइ ठो डेहरी धइ दिहिन? तब ई बैगवा अगवा का धरे यहाँ नमूना? कहो सासू अम्मा, इहे मेर काम किहा जात है? हम लइका आ रहन डीसीएम और तू धरवाइ दिहो खाली दुइ ठो लोहे के डेहरी। तो भैया डीसीएम का करे लायो रहा? तो मने का बिटिया झूरे खोखई भेज देती हो? दुइ ठो टंकी तो धइ दिहन है भैया। टंकी महिया ऊपर वाले कसम खाई था सासू माँ, बेच देबे तो डीजल का दाम भी नहीं निकलेगा। तो तुहे डीसीएम लावे का किया कहे रहा भैया? मने गर्मी का सीजन रहा, एक ठो कूलर और एक ठो एसी दे दिए होती सासू अम्मा। कहो विश्व सुंदरी, मने तू ही बताओ, इतने गर्मी मा साला हालत खराब हो रहा है, तहार जीजो ना तुहे कुछ दीस। हई हेलो साली पकड़ो, हम तोहरे लहंगा के कलर का मोबाइल तुहे दीत है। और जैसे ही सार तंग करी तुरंत फोन लगाओ, हम फौरन पहुंचब। अगर तनिको या साले गुर्राने तो दहिया परसा का केस इनके ऊपर दर्ज कराई देबे, इनका खेत बारी कुल बिका जाई सार का। तू काव खेत बारी बेचेबो, खेत बारी तो हमरे हइये नाई है। हेलो साली साहबा धरे रहो। देखो साढ़ू भाई, मेहरारू हमार हुए और मोबाइल तू काहे देत हो? और रही बात खेत बारी का, तो खेत बारी ना हइये है, ना रही बांस ना बजी बांसुरी। अरे करे सढ़ुइया सारे, जब हम आए रहन बिहवा हेरे, तब तो तोहरे घरा भर कहो कि 5 बीघा खेत है। तो उ तो बात का बात रही ना, तोहरे लोग तो कहे रहो कि 5 लाख दहेज देबै बा। और दिहो है काव, दू ठो टंकी? ई सोच लियो कि हमार चला है तो दू ठो टंकियो पाई गयो है, नहीं तो जौन उहे सासू माँ बगलिया खड़ी हैं, वो धरे लियत रही। चलो फटाक से लड़की विदाई की तैयारी कराओ। जीजा हो, हमें लेके चलते हो, अपने मोटरसाइकिलिया से छोड़ देते हो, गाड़ी मोटर में हमरे उकाई आवत है, उल्टी। अच्छा, जीजा तहार चले तुम्हें मोटरसाइकिल से छोड़ दिया? शादी से पहले तोहरे कुछ नाई होत रहा, तोहरे उकाई आवत है उल्टी। ई सब हम ना चले दियब। ई तहार सार जीजा हो कि पुनर्जन्म का आशिक? अरे बेटा, अपने गली में तो कुकुरो शेर होता है। जिस दिन तहार जीजा हमरे मुहारे पाई गए, उस दिन हम तुम्हें नंगा करके मारेंगे। विश्व सुंदरी, हम तोहरे मोबाइल महिया अनलिमिटेड रिचार्ज करान है, जौने समय कुछ हुए तुहा कहीं तू फोन लगा, हम फौरन आइब। हमें तो लागत है तू एकदम से हो लुल्ल, अपने मेहरारू महिया 10-10 रुपया डार के काम चलावत हो और हमरे मेहरारू के मोबाइल में अनलिमिटेड रिचार्ज करावत हो। तब जब तू जानत हो कि साली आधी घरवाली होती तो लफड़वे खत्म करो ना। विश्व सुंदरी, कल्ले से इनका मोबाइल इनके खोपड़ी बहाई दियो। वैसे हमरे घरे लाइट साइट उतना ना रहा था, दूसरे के यहाँ मोबाइल दी था चार्ज लगावे पर, वहीं से मोबाइल गायब हो जाता, चुरा ले जाता सारे। 1-1.5 लाख तक का फोन खरीद खरीद लइ गए, चार्ज पर लगाए, वहीं से गायब। 1-1.5 लाख तक का फोन खरीद भयो कोई दाई और 5000 का लाइट ना लगवा पावत हो। काहे, हमरे जनरेटर से काम चलत है? हाँ, कब्बो चले ना, वो अलग बात है। हे भाई, कराओ विदाई लड़किया, काहे नाई करावत हो? हमार गाड़ी कब से वहीं गल्ली में खड़ा है, लड़के ईंटा पाथर लइके खुरुच दिहे, वहीं स्क्रैच पड़ गया होई। जा बिटियावा, जाए रे मोरी सुंदरी रे।